कैसे भला मछरी बनाई, अइबो नाई करत खाना बनावे। चलत हई खिचड़ी बनाई के धई देब, मछली नाई बनाए पाइब। का हो ए दुलहिन, बड़ा मछली बनावत हयू? नाही दखिनहा काकी, हमरे नाई आवत बनावे मछली, जात हई खिचड़ी बनावे धई देबे। आज सोई गए, लेट होई गए उठे में। डके जात बा मछली बनावे, हम ना बनाए पाइब, अम्मा बनइहैं मछली कुछली। तब का जिंदगी भर खिचड़िए खात रहबू दुलहिन? तब का खाई आखिर चाची? तोहरे दिमाग कम बा, परसों देखत हऊ नवरात्रि लगत बा, कुछ आपन दिमाग लगइबू कि नाई? नवरात्रि लगत बा तो एमे हम का करी चाची, जौन हम करे क होई अम्मा करिहैं, हम का करब एमहन? बहुत करब, अम्मा के हाथ बटाई लेब। यही नाते कहत हई तोहरे दिमाग कम बा, परसों नवरात्रि लगत बा, उपवास करबू कि नाई? चाची जी जानत हू हमसे भूख नाई बर्दाश्त होत, सासू अम्मा तो उपवास रहबे करत ही, हमका का करे के बा? हे दुलहिन, उपवास रहबू त बढ़िया बढ़िया खाए के मिली, साबूदाना, काजू, बादाम, किशमिश, सब कुछ खाए के मिली, फल वल। और जानत हू दुलहिन, उपवास रहि के तू आपन देहिया बनाई लेबू। देखा तोहार बूढ़ा उपवास रहि के खाए खाए केतना मोटाई गए हैं। यही से कहत हई दुलहिन कि तुहू उपवास राखो, 9 दिन खाली रखे के बाटे, नौवें के खाली उपवास रहो, दिना भर खाते रहबू दुलहिन। सही कहती हयू दखिनहा चाची, आज जात हई अपने बूढ़ा से कहा कि उपवास हमहू राखब। ए बहिनी, हम भूखी हई, अपने बूढ़ा से कहत रहेन फल मंगवाई दियो, जानत हू का मंगाए हई? एक ठू केला, एक ठू संतरा, एक ठू अमरूद मंगवाए हई बस। बस खाली सबेरवे खाए, कौनो कोना पता नाई चला कि हम कहाँ गए जौन खाएन। पेटवा में भूख के मारे पेट पिरात बाय। का जनी कहाँ गई हमरे बूढ़ा। अम्मा, ए अम्मा! अरे का कहत हऊ दुलहिन, हरिया ताका, ये खड़ी है तोहरे लगे, कुल सुनत है। तुहसे कहे रहे बजरिया से हमरे खातिर फल मंगाई दिहू, उहे एक ठू सेब, एक ठू केला, एक ठू संतरा, सारा दिन उहे खाई के हम भूखे रहि गएन। ए दुलहिन, दिना भर नाई खाई जात, भूखे जे रहत है। उहे सबेरे साँझ तो खाई जात है, तो सबेरवा तू फल खाई लिहू, अब साँझ के साबूदाना खाई लिहू। पहिले बताए होतू अम्मा कि दुई टाइम खाई जात है। हम्मे तो पता ही नाई रहा, नाई त हम उपवासे न रही होइत। ई पता होत कि खाली दुइये टाइम खाए के मिली, तो हम उपवास न रखित दादा। तब अम्मा, अब हम्मे दे दो खनवा खाई ली, भूख लाग है हमरे। हाँ भैया, तू खाई लियो, चलो। हे, हम जब उपवास हई तो तू कैसे खाई लेबो खनवा? काहे, हम भूखे रही और तू खाना खाई लियो? उपवास तू हयू कि हम हई? खाए जात हई, बहुत तेज भूख लाग, वैसे सुबेरे में से देर होई गए नाई खाएन। आखिर में तू हमार पति हो, अपने पति के लिए सब रखत है उपवास, और तू जात है वो खाना खाए। खाए दियो दुलहिन, खाए दियो, खाए जात है। आओ अम्मा, चलो हम्मा खनवा दियो, हम जात हई। हमरे पेटवा में चूहा कूदत बा अम्मा, भिनहिया से पेट नाई भरा हुआ, एक ठू संतरा केला एक ठू खाए खाए हई। आखिर में हमहू तो भूखी हई दुलहिन, हमरो तो भूख लाग हुई। पता नाई तू कैसे रह जाती हो अम्मा, हम ना रह पाइब। चलो अच्छा, सझवा के साबूदनवा के खिरिया बनायू तो खाई लिहू दुई कटोरिया खीर, पेट भरी जाई। और ना भरी जतो तो हमरो हिस्सा खाई लिहू बस। भैया बाबू, वीडियोवा कैसा लाग कमेंट में बतायो, और वीडियोवा का लाइक, चैनलवा का सब्सक्राइब जरूर कर दियो।